बाप रे, तो वो बाप रे, जाए, जरे जाए। मने तनी भीग का हो गइन, एतना कस के जुकाम धरे दादा, पूरा मुड़वा उड़वा नाचत है। का बताई, बड़े दर्द होत है दादा। यस मन लागत है कि मुड़वा फाट जाई दादा, एतना पिरात है। अरे बाबा यो। चली दादा, देखी कि तनी मोटकी कौन दवाई ववाई धरे ही, खाई दादा, तनी भर आराम हो, मने जान निकल जाता दादा, मूड़ पिरात है एतना कस के। ये दुलहिन, दुलहिन, ये मोटका, कहाँ आई हो? अरे तनी जल्दी हो तू दादा, हमार मूड़ फाटे जात है। ओ बाबा परे जाए दादा, एतना जुकाम है कि का बताई। का बे में बोलाए हुए, का बे? अरे कहत रहन तनी दवाई ववाई रखे हो, तनी दे देते दादा, मार के मुड़वा फाट जात है दादा, का बताई। भाई का बा कि तू दवइया चाही? मने केत्तुक मेहरारू हो, कही तो मुड़वा फाट जात है, मुड़वा पिरात है, वही दवाई चाही, बड़ी डॉक्टराइन ना बनू। अरे अम्मा, मुड़वा एक ठो ऐसो पिराल है और को तो पिराल है, केत्तु खातिर मुड़वा पिरात है, काहे? माई, तू मने ही घर में रहलू, देखा 2 दिन से जुकाम धरे बा, तबीयत खराब है, उ नाई बिलगात है। हाँ तो अम्मा, ऐसे बताओ ना, जुकाम धरे बा, मुड़वा पिरात है। हाँ, हाँ दादा, ई उ है, दियो दवाइया जल्दी हुए तो। अम्मा, वो दवाइया तो खत्म हुई है, पिछले दइया उनके मुड़वा पिरात रहा, जुकाम कम धरे रहा, तो वो खाए लीन तो खत्म हुई गए। तब का कितना टाइम से बहसबाजी करते हो, दिमाग खराब करे ही। वैसे मूड़ पिरात है और दिमाग खराब कर दिए, वो दवाइयो नहीं बा। अरे अम्मा, तो पूछत रही तो बताई दिए, हम ला कोनो और दवाई चाहिए तो का हम करी? नहीं बहिनी, तू कुछ ना करो। हो नरियो दहिजरा के पूत है, नाई कि जाई बहरे दवाई ले ली, मर्द मर्द दवा होई, नाई कि बहरे ले ली, तो घर ही में एक दवाई चाहिए। तो अम्मा, भतीजे को उनके बोलो ना, हमें का बोलत ही? केहू कुछ नहीं जाए, बोले चले जाए, मूड़ पिराते वैसे पिराई, का करम। देखे, देखे, चल दीस। मने भैया बहिनी लोग आजकल के ना पतोहियन के इहो तनिको नहीं रहेगा कि हाँ, तनी हाथ गोड़ पिरात, मूड़ उड़ पिरात, तनी तेल उल लगा के दवाई दी। नहीं, दवाई खाए को तो खाओ, नहीं तो इसे मरो। का बताई बबई, का करी, कोनो उ नाई है। या लियो, सर दर्द के चक्कर में हमरे यादे नहीं रहा। बनवरिया एक दिन लाए तो रहा टू शीशी वाला दवाई, कहत रहा सर दर्द के, वही खपरा ले घर में रखे बा। जाई निकाल के पी ली दादा, इनसे खाओ तो बे और करिए। कितना पिए गई तो पता नहीं है, एक ढक्कन पी कि दुई ढक्कन पी। लाओ दादा, दुई ढक्कन पी ली तो कम से कम ये से तो छुट्टी मिले दादा। ई दवाइया तो बड़े पातर लागत है, चलो पी ली तो कोनो बात नहीं। अरे दादा रे, दवाइया का हो दादा, पूरा देहिया भर गिनगिनाई गए। ए बनवरिया कहाँ गई, का हो रहा दादा, हम पी तो लियन दादा, हमें अजीब में लागत है। ई तो दवाई नहीं हो सकत, कुछ औरे हुए, ई लाइक हम पियाई दी उल्टा सीधा कानी का। मोटकी दिखाई का, लेकिन अब ओका दिखाई तो अपने बड़की आप, अपने आप के वो बनी कि हाँ, हम पढ़ी लिखी हन, गंवार समझती है, मैं नहीं जब को दिखावे। लेकिन दिखाई तो के रह जाई। ये झिनकुआ कहाँ गई? झिनकू के दिखाई थे। ये झिनकू, ये झिनकू, हले आओ, हले टुची, आओ जल्दी, जल्दी आओ। दादी, हाँ, का बुलाई हुए? कौन चीज है? कौन दे दी जल्दी? चीज छोड़, पहले तो ये बोतलवा के थूक हुए। आई रे दादी, तू अंग्रेजी दारू हुए हो, तू कहाँ से पाई हो? जा मोरी मैया, मने देख लियो, गन्ने ना, ऐसन, ऐसन है कि पढ़ा लिखा ना रहो तो चारों पिया दिए। जौन तोर बपवा बा बनवरिया, उहे लाइक हमें कहे रहा कि सर दर्द के दवाई हुआ, हमार मूड़ पिरात रहा, हम पी लियन। बताओ, मने टू माला वाला वाले आदमीन कहे, ये ऐसन कही, सब पे आओ दियो, का जेके एक करम नहीं छोड़म। बाप रे, इतना बड़ा झूठ बोली पापा तू से। जा तू जा घर तो अपने माता जी के बुलाए लाओ और बताए दे कुल करामतिया उनके, और कहे चप्पल या बेलना लेके आवे, जोने पाओ उहे लेके आवे, आज इनके कूटे अच्छे से। रुको दादी, हम अम्मी का बहिने बुला के लाई थे। का बा अम्मा, काहे इतना बोलत हो? देख ले तोरे मर्दा के, देख चुप्पे चुप्पे अंग्रेजी दारू लेके आए आराम से, कहिस कि सर दर्द के दवाई हुए। हाय मोरी मैया, हमें आज इनके करम नहीं छोड़म। चप्पल बेलना लइया तो आज इनने खूब कूटब, आज इनने छोड़ब नाई। मने बताओ, इनके इतना मन बढ़ी है। रुको दादी, रुको, हम बुलाए के लाई थे उनने। हाँ, जा हेर के ला, तो जरूर पुतिक का छुछुआत बाटे। ए मम्मी दादी, लियो पापा आई गइन। का अम्मा, का हो मोटका, का करे बुलाए हुए? मने कितना दिन होई गए तुम्हार गोड़ नहीं छुए, छुओ हमार गोड़। अरे बस इतने से बात लियो, अभी नहीं छुई रही थे। बोल, बोल, फिर दारू पीवे? तोके ये सिखाए हैं, ये सिखाए हैं दादा? मने हमसे तो इतना झूठ बोले, दारू जरा चुप्पे चुप्पे पिए लो, घर में लाके रखल है, रुको तुम्हें। दादा री दादा, मार डारी इनका रे, जिनको ते हमें कहीं खत्ती बुलाए के लाए रे। अरे मोटका, अरे अम्मा, माफ कर दो, माफ कर दो, गलती हुई, अब नाई हुई दादा, अब नाई हुई। झिनकुआ नहीं तो तू हाथ तो तुम्हें छोड़ब नाई। छोड़ब तो हम तुम्हें नहीं, बहुत तोहर मन बढ़ गया, रुको तू आज। मार मोटकी, मार, और मार एका। अरे माई, छोड़ दियो, छोड़ दियो। कान पकड़ी तो गलती से गलती ना हुई।